ऐसे ना होती ना, तो ससुररिया मा से भगाए ना दीन जाती। ससुररिया मा से भगाए दीन गए भाई। हींग मा पानी नहीं डोलता। काम करत करत जुग बीत जात है। तनी आई हैं कमाई के, चप्पल आपन नहीं सही धइ सकती, इधर उधर बहा दिए थी। का करें, ससुरे में अपने पूछी नहीं जाती। का है तो देखात नहीं ना। अरे किंचित लग गो तो मारत ना ऐसती नहीं यहाँ। नहीं, बोला तो जानबूझ के मारत है। जानबूझ के मारती नहीं तुम्हें हम। टहल न टिकुअर करे का, पलंगा चढ़ी बैठी रही हरदम। जौन करी हमही करी, ई ना सोचिए कि नैहरे आई हैं तो ला हमार भौजाई करती है तो कराई ली। ऐसा ना होती तो ससुररिया में पूछी ना जाती। आज 6 महीना से आके बैठी यहाँ ही, जाए के नाम नहीं लेती। मेकअप इतना तगड़ा किए रही है कि जैसे जनाए परे विदा हो जाती हैं। बताओ ले, अभी छयो महीना नाय भो, अब पहिले से भारू होइ गए इनके सबके ताय हम। अगर हमार बाप महतारी आज जिंदा होते, तो आज इतनी हमार दुर्गति नहीं होता है। पलगा चढ़ी ना बैठो, जा बर्तन धरा है, मांज ले, हम झाड़ू लगा ले हैं। हम यही करत आई हैं, तू का करत बाटू? का कइ लेबू, खियाए जाबू का? काहे करे, जब तू बाटू तो तू करो ना, हम ये काम करे त नहीं आई हैं। यही से हमें लागत तोहार हुआँ बैठी ना ससुररिया मा। के कहत रहा हमार नाय बैठी है, उ तो हम बस घूमे टहरे के बहाना चली आए ना बस। हाँ, 6 महीना से। तो 6 महीना बहुत ज्यादा दिन होइगा का? पलगा चढ़ी बैठी रही है, बर्तन धोए के बाटे, जाती ना धोए लिए। जाए तू धो, हम ना धोबे। हमार मूड़ जा धोवा ना, आज खानवा ना दिए हम। हम ना जाबे, आज हमार मूड़ पिरात, हम कुछ करबे ना। पेखन एक नंबर का, ऐसा ससुर में पेखन के रात रही हुई है, तो बैठी ना हुए बूढ़ा बुढ़ाऊ मा, मनसेधू मा भगा दीस हुए। यही चलन अब भगा दीस बात हुए। बात पे घर के नाम ना लिन को, ठीक है, ससुरारी के। बड़ी आई। तू ना जना पड़ता कि अपने नैहरों में हमार भौजी करती हैं, लाओ जाई हम हो करा ली कुछ। तू तो अपने ससुरारी में करती है, हम अपने ससुरारी में जाई तो करी थी। जो करत होतो तो का करे, 6 महीना से आई बैठी होती, अब तक चली गई होती। ज्यादा ना बोलो, ठीक है? मेकअप कइ ली है झउआ भाई, अब बैठी रही है, जना परे कि हुआँ। का तू का देखे जलन होती है? वो तो है ही है। तू कह के बैठो। जना पड़ता विदा हो जाती है। तू मेकअप करो, वो तो हमार हस्बैंड लाइके दे हैं इतना अच्छा अच्छा, तो हम तैयार होके बैठे हैं। हमें तो लागत है कि भगाए हैं घर से, तो 6 महीना से अच्छी के हो घर हमार। कुछ ज्यादा बोलती हो। कहीं तहन जाओ बर्तन धोए लियो, तो कहना जाती हूँ। हम जावे ना। ज्यादा मेकअप मेकअप ना करो, जे गोर है वो तो मेकअप करबे करे, अब जे करियठी करियठी बा वो कहाँ मेकअप करे? बहुत नीक किया। तूसे तो नीक ही नहीं हम। कोई फेशियल करा करा छोप छोप बैठी रहा क्यों? तूसे तो ज्यादा गोरी है, तूसे तो ज्यादा नीक है। बहुत नीक है। तब का? जौन हमार मनसेधू ना, जौन तुम्हें हर महीना 2000, 4000 देता तुम्हें मेकअप करावे का, तो वही पर मरत ये हो। तो दे तो हमार भाई देत बा ना। तो अपने सुंदराई पे घमंड करती हैं, बड़ी घमंड करे वाली बनी है। देखा तो पतोहिया बनती है, बूढ़ा जैसे साड़ी पहन के बैठी है। का करी, तोहरे कसमरे नाही नीक बाटे। तो नाही बाटे तो चुपचाप बैठी रहो ना। हमें टहल बहुत करक बाटे, तो तोहरी खानी हम ना पहिर के बैठ पउबे, हम पुराने धुरान पहिर के बैठब। ज्यादा चौचियाओ ना, ठीक है? जाओ अपन काम करो जाइके, हमें डिस्टर्ब ना करो। यही कराई तोहर बीतत या तोहर ससुरे मा भगा दीन जात ही, आने सुनाए, हमें तो लागत है एकदम ऐसे। बताओ, ये भौजाई हुए, कसाई हुए, आज तक हमार भाई कबो कोनो चीज के ताय हमें कहिस नाय है, जौन चाहे वो हमेशा मिला है। और ये आई हमें ताना मारे, ये हमारे मेकअप तक चढ़ जाती हैं। आवे दो, हम अपने भाई को बताई थे आज। बहनी, बैठी जाओ तू। का हुआ बहनी? कुछ नहीं। काहे रोत हो तू? जौन तोहरे मेहरारू हैं, ये ताना मारत हैं हरदम। हम जाई थे अपने घरे, हम ना रहब यहाँ, जाओ। खातिर लड़के आई हो तू अपने हियाँ से। अरे तू रहो। हम ना रहब, हम जाई। हम सुने हैं। हम ना रहब, जाओ। हमें हरदम ताना मारत हैं। का भवा? कुछ कहत रही ही? अब बताओ, अपने ससुरियो में काम करी, यहूँ काम करी, तो वही का करता बाटी? तो तू बैठो ना, के कहत है तुम्हें टहल करे का? कहा दिया अपने घर से तू लड़के आई हो, वो तो हम घूमे के खाली चली आए ना बस। का झूठा चुगली करती हैं तुमसे? का चिल्लात रहो तू वहीं हमारी? पलगा चढ़ी बैठी हैं, हम का चिल्लाती हैं? तो का भवा, रिश्तेदारी आई हैं, नैहरे आई हैं अपने, तो बैठा ना। हम बहारे ने इनसे कहन बर्तनवा धरा बा, जा धोए लिया। तो ऐसा जैसे हमारी बैठी यहाँ, ये मेकअप करे जाना थी बस, काम बूत करे नहीं जानती। अरे तू ही ने धोए लेती बर्तनवा। हम तो रोजे धोई थी। आज 6 महीना से आके हमारे घरे बैठी हैं, अपने घरे जाए के नाम नहीं लेती। अब तू ई का सब कहबू? अरे आई है घूमे टहरे, 6 महीना हो जाए चाहे 6 साल हो जाए, जब बियाह गौन नहीं भा रहा है का, तब वो कर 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 लगाए रहती है ना। वो आई है बेचारी 6 महीना रह का आई है तो मार ड्रामा ठाड़ के। रह दे तो दो जने बेटा ना लड़ो, हम जाए थे अपने घरे। अरे नहीं बहनी, तू ना जाओ। पूछी नहीं आती का जाई है। अरे यस बात तो कहूँ ना, नहीं ठीक ना खाए। का ठीक ना खाए? हम रात दिन मर जाती हैं, ठंडी परत है तनी जोर, रात के बर्तन मांजी, सुबह झाड़ू पोछा करी, बनाई खवाई, एक जूनी मेरे साथ टाल ना करा सकती। इहू पटीदारी तू? हम तो चला गए धमलिया, हम कहन जाई, बहनी आई है, 6 महीना होइगा, जाई कपड़ा सपड़ा ले आई। तो ड्रामा ठाड़ किए हैं। ले बहनी, तो हम साड़ी लेके आए हैं, घर हैं। हम कहा, देखो सड़िया नहीं की है। सड़िया तो बहुत अच्छी है। अरे तो जैसे हमार बहनिया है, वैसे सड़िया लौटे। बहनिया के तो सड़िया उबे करे, हमरे कहाँ 50 रुपया के साड़ी नहीं निकले। देखो फिर से जले लागे हमसे। तो मुँह बंद के रहा भी ना बंद के रहा भी है। हाँ, तुम्हें तो हमें कोनो परी परवाह है ये ना, ना। रात दिन मर जाए थियन, हाथ गोड़ एकदम डंडा हो जात बा। और उनका 5000 का महीना दियो, मेकअप कराए कराए बैठे, फेशियल कराए कराए। ये बहन भाई बीचे में अगर बोली तो ठीक है ना खाई। ऐसे ना होती ना तो ससुररिया में से भगाए ना दीन जाती। ससुररिया में से भगा देंगे भाई। सींग में पानी नहीं डोलता, ये टाल न करे का, इतना केहू फालतू नहीं बाटे, कैसे बैठा खवाए इनका। हमारे ऐसा है ना, झेलत हन। देख लो, अब हम जाए थे, अब हम ना रुके। अब हुआँ पटरी नहीं बैठी एको दिन। अरे बहिनी, तू कहूँ ना जाओ, सड़िया तू देखो ठीक है नहीं, इके मुँहे ना लागत। अब साल हुआ बियाह कर नहीं भवा, भगाए दिन गई। अरे तै मुँहा अपन बंद के रहबी ना बंद के रहबी तै, नहीं मार के हम तुका पटरा बनाए दिए बब्बर हम। का टुटपुंजिया साड़ी लावा हुई है, इनके ताईं तो 5000 के साड़ी आई न हुए, खाली मेहररुआ के ताईं आनी करते 50 रुपया के साड़ी। अरे यार, खइहा से लगा दी साड़ी में। तो जौनी खाना हम झेली थी है, वो हम ही जानी थी है। ई साड़ी ना हटई। ई बहुत नीक साड़ी है, ई कौनो साड़ी है? अब जैसे रहबू वैसे तो साड़ी मिले। बहुत पुकार नाहीं, मेकअप अप करा के झलझलाती हो तू, और बहुत सुंदरी नहीं बाटी हो तू। इतनी सुंदरी होती हो ना, तो तोहर मनसेधुआ ऐसे भगा ना देते। आज फिर देख लो। अरे मुँह तो बंद के रहबे, निकारी अब हम। ज्यादा एलर्जी हो तो हम चली जाई अपने नैहरे, रहते ना बहिन भाई, का दिक्कत ही है? यहाँ से के यहाँ आई का घूमे टहरे? ये तो ये नहीं रही है घरे, तो हम ही रहो। हम बता देते, आज डिसाइड कर लियो। ये तो अपने घर ससुरे चली जाई हैं, अपने घरे, और नहीं तो हम अपने नैहरे चली जाओ। हाँ। हम बता दी थी। लेकिन पटीदारी करब ना छोटे, हैं? का पटीदारी? हम बर्तन मांजे ते धोए नहीं सकती? ना धोए बहिनी, आज के बाद बर्तन वर्तन जौन धोती रही, तो अब कौन धोबे करत ही रोजे? कौन धोवत हिन? पलंगा चढ़ी बैठी हैं, हम भुइयां में बैठी हैं। अपना सोफा चढ़ा बैठा केहू है। कही तोसे नीचे बैठा का? सोफा रखा बाटे, बिस्तरो पे तो बैठ सकत हू। जानबूझ के अपन जात दिखावती हो नीचे बैठ के, तो हम का करी? हम तो साड़ी लावे काम चला गए, हियाँ ड्रामे ठाड़ बाटे ससुर कहे का। जिंदगी में साड़ी ऐसा नहीं पाएन हम कब्भो। मरी जाती हैं, मरी जाती हैं, साड़ी देख के मरी जाती हैं। हमरे घर वाले पहनावता, तू अपने घर वाले से मांगो, हमार भाई दी, तू अपने भाई से मांगो। का तोहरे भाई से हमार भाई कमजोर थोड़ो है? तो मांगो अपने घर वाले से ना। हाँ, देख के जलन करती हो। जल्दी एक ठो निकरती नहीं, कमजोर नहीं हुआ, बड़ा हुआ तीस मार खा बाटी। कहाँ का पहिरी तिहन सगरो, यह एक ठो लायक देहे हौ, वो कत्थौ लायक नहीं। अपने बहिन के ताई देखो, इतना बॉर्डर चौड़ा लावा है कि एकदम कहूँ उतरे तो देखाए कि फलाने के बहिन आए। देखो, देखो, जलन करती है। वाह ले जलनखोर मनई। बताओ, इतनी नीक साड़ी हमें जिंदगी में। तो कहाँ कतनी महंगी आई? हाँ, हम जानित है, 5000 से नीचे थोड़ो हुए। मर जाती है तो साड़ी का कहीं हद तक। नहीं, तू ही बता दे कतने का यार। कहाँ कतने का है? 5500 के आटे ही। हाँ, कमाए तो बाय। तो अपने भाई से तू 5500 के साड़ी मांग लियो ना। 5500 का नहीं, हम 10,000 के साड़ी लेके आओ, अब की देखे बारी वैसे। लेके आओ, देखी तो। वो तो बिहार में से पता नहीं कौन धोबी घाट से साड़ी पहना के इनका भेज दे रहे, कत्थो लायक नहीं रही है। दुल्हन से अरे ज्यादा तो चलो, हमारे नहीं ना, तोहार तो भाई लदावत आए तू, हैं? तब तो पहनते हैं ना हमरे भाई के। हाँ। अरे हमरे बहिनिया से बढ़ के सड़िया बाटे रे। मैं सुंदराई पे घमंड करत ही, सुंदराई पे। फेशियल करावे जात ही हर महीना, महीना भर में चार दाई फेशियल करइहैं, तो उड़िहैं तो कहिहैं, "और हींग में पानी न डोले, ये खर एहरी सोहरी न धरिहैं, तो नीक न बनी रहिहैं।" और जे दिन भर मेहनत करे, उ रहठा डंडा होइन जाए करिया झुराई के। वाले। ये तो आज ही नहीं रहिहैं, तो हम ही रहब। ये तो अपने घरे चली जइहैं। नहीं तो हमार बहिन आई है, जब तक ले मन कहे रहे, वहू घर आई, थोड़ा के घर ना आई। बियाह होइ गए तो कौन घर? 4 रोज के ताई मनई आवत है, 10 रोज के ताई आवत है, 6 महीना से आके टिका रहत है। रहे दो भैया, हम जाए थे। जब नहीं कहा। हाँ, जाओ, जाओ, देखी थे कैसे चली जाती, जाओ। अरे अब्बे, हम गिरा के मारब तुम्हें। झूठा के हमें वो करत यहाँ कि हम जाई थे, हम जाई थे। चले जाते तो हमें सुकूने हो जाते। बहन, तू बुरा ना मानो के बात का, ई पागल ही है। ये नहीं कि चक्कर में हमारे दो जने के बनत नहीं। ओहो। अब तो तार हरकतिया वैसे है जो नहीं बनता है। अच्छा, अब हमारे दोनों के बीच में तू हरकत बतावे अबू। मूड खराब कइ दिहू तू हमार एकदम से। तू दोनों बैठो, हम यहाँ रहब तो ना से लड़ाई झगड़ा हुए, हमें जरूरत ना नहीं है। जाओ, जाओ, जाओ। तू बहनी बुरा ना मानी ओके बात का, वो पागल ही है एक नंबर के। हरदम ताना मारा थी ना, हम ना रहब, जाओ। नहीं, तुम्हें जाए के नहीं ना, तुम्हें जब तक मन कहे तब तक ले तू रहो, हम तो नहीं भगावत हन। ओके, कहन लागा ना करो, तू बैठो ही आराम से। चली ताना है, बैठो तू। ठीक है। देखो, हमार भाई हमें इतना मोहत है और एक जनी यहाँ भौजाई हमार नागिन ठारी है, लेकिन अब कैसे कह दी कि हमहू गुस्सा होइके आई हम लड़ाई कइके, पता नहीं कहिया आई है, ले जाए के हमें। गलतियाँ तो हमरे रही है, लड़ाई करे रहना। ये अकेले बैठी है और सबई कहाँ गए? सबई घरे में बा अंदर। चलो फिर फटाफट, देर होती है। तुम्हें मना करते हैं कि ना जाओ, ना जाओ, समझावत रहन तुम्हें अच्छे के ताईं, लेकिन तू नाहीं मानी, चली आई। हमहू के लागत है गलती होइ गया हमसे, आपन घर अपने होत है। अरे तो यही ताईं तुम्हें समझावत रहने हम। हमार भौजी रोज डेली हमें ताना मारत ही। मरिए है ये। चलो फिर फटाफट बुलाओ, कहाँ गए भैया तो है? बुलाओ फिर चला जाए। और सभी घरे ठीक है? सब बढ़िया है। अरे भैया। जय राम, जय राम। हो, ठीक है। कब आया? अब भाई, अब तो हैं। हाँ। आना आवा हम। भैया, अब हम जाइत है, हमें आना आवा है, जाइत है। काहे का भवा, रहा बहिन, रहा। नाही, अब चली नौता जाए के है ना कल यहाँ। अच्छा, अच्छा। हाँ, तो हम कहें दो जने छत्ता चला जा, बुलाए हैं, नहू कहा है। बुला ली, फिर विदा कर दिया। नाही, रह दो, हमें बहुत ताना मारा थे। हम मिलब उलब ना उनसे, हम जाइत है, मैं जाइत है, जाइत है। अरे मिल लियो का भाई। नाही, हम मिलबे ना, हम जाइत है। बहुत ताना मारा थे, मैं बहुत परेशान करे, हम मिलब उलब ना। चलो हम चलते। अच्छा, फिर चला जाए ना? हाँ, चलो, चलो। चलो। चलो फिर भैरव छोड़। अरे बहिनी, सड़िया लेके भाई ले जाओ। हम लियब अब ना, उन्हें के दे दिहो। अरे लियो, कौन है हम लावा हन जी। चला गए रिश्तेदार साड़ी लावे ना, ये सब साड़ी का लड़ी गई, मेरे लिए कौन ना होता है। अरे मेहरारू खाल जनते हो, छोटी छोटी बात पे। वही कर दो। ये। लियो। अब चलो, आओ। गुस्साए ना, फिर आयो, कोनो दिक्कत नहीं बा। चलो। चलो, चलो।